आज आवे दा इनका निमहुर काटू का, ये जौन हमका लावे ना गए बस स्टॉप पर से, आज इनका हम सारा रोब निकाल लेबे। ये का अपने आप का समझे हैं? अरे भला होए वह कलुआ का, ऊ बताए दिहिस हमका सारी सच्चाई इनके। अब यही मारे ये खुश रहत हैं कि ई नैहर चली जाए, हम हियाँ सुख से परा रही, है ना? अब का गुलछर्रा उड़ाई, का गुल खिलाई, इनके लाज लिहाज नाहीं ना, अतने बड़े बड़े लड़के आए, इनका बतावा कि इनके बारे में लड़कियन से खबर हमका मिलत है, ये अपना बहुत बड़ा ऊ समझे हैं ना। आज बताई थी इनका, आवे तो दे इनका, आज यही हाँकी हाँकी इनके हड्डी गुड्डी एक कइ देबे। और दूसर बात, यही हाँकी में फंसाए के इनके गटई ना खींच देहेन, तो यही का सोचे यहाँ कि कैसे पाला पड़ा है। और ओका पुरबहिया का तो हम खींच के मारब, यही हकिया हकिया फोड़ डारब उनहू का, कि जौन दूसरे घर उजाड़े में बाझी यहाँ। बहुत भल होए, अपन आदमी तो ना संभरते चिमिरखिया ऐसा है, दूसरे के बहुत ये देखा थी, नजर मारा थी। हैं, अब बैठाओ यस इनका आज हम तूरब ना, कि ये बैठे लायक ना रहिए, इनके करिहाँ तूर देब, ये जौन दूसरे गाड़ी कूद के चढ़ा थी ना, इनके सारा मजा इनके निकाल देब हम, ये का समझे बाटी। हैं, अब ये हमरे क्रोध के आर पार ना पाए हैं, हम वो रास्ता निहरती नहीं है, काम धाम का भाड़ में एक गिलास पानी ना पिए बिना जब तक इनसे हिसाब किताब बराबर न कैले। बस अड्डा से हम घामे में बैग खींचत के आवत ही, और तमने का कहत रहे भवानी कटा सुबेरे कि 3 दिन और रहिला, का करे तीने दिन हम चलिए। हाँ, तो हियाँ इनके आजदिया न छिन जाते, हम आ जाई तो आवे दे इनका आज। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं। आवा, आवा, तोहका अब्बे देखाई थी, तोहका अब्बे चैन धरवाई थी, आई गए ही हम तोहार पाछिल। बहुत मजा लूटत हा। गाना देखा बुढ़ौती में बार पाकि गा है, अरे बड़े बड़े लड़कियां हैं, तुझे ना देखूं तो चैन गावे। आजे तोहार सारा ही गौनई निकार देब हम। रुका तू, कब से फोन मिलावत है, तू फोन काहे के ना उठावत रहे हैं? अरे तू आइ गऊ, कब आयु तू? तू कब हमें फोनवा मिलावत रहू? का झूठ बोलियो? और हम जानी तो आइत ना, हम तो वही जोना स्कूटरवा लइके चौराहवे पे तो रहेन। बताऊ काहे ना आवे से पहले? ए, बताए काहे ना, हजारन फोन सुबेरे से मिलाए ही, अबहीं बतउबे न भएन तू का हम। जब तू उठावा तब ना, और तोरे स्कूटरवा जगहिया रहे जहन हमका बैठउबे, हैं? तू तो ओका पुरबहिया के लेके उछिंद होत रहा, लेके गा रहा। रामो राम सत्तो सत, आज 3 रोज होइगा हम पुरबहिया के ओरी गा होई या देखे होई। जवन टाइम मिला था घर का खाना पानी बनाए, गोरू बछरू और खेती करी थी, सब का तू इल्जाम हमरे ऊपर लगावत हू, तोरे शर्म ना आवत? अब तो झूठ ना बोल सकता, हमका रहिए में पता चल गया तोहार सारा कहानी। अब हमका जो ना भला होए वह कलुआ का जोन हमार उजड़त घर बसाए लिस, हमें वहीं रास्ता में सब बताए दिस। अच्छा, अब पासा समझ में आवा कि ई पासा फैका वह कलुआ का आय। कौनो बात नाइन बेटा, आज हम फंसा ही, कल तू फंसबा। हम ऐसा बहकाए में ना आए, हम तोहारी ना गर्दनिया पकड़ के ही हकियस खींच के मारब, ऐसे हथगड़ा टूट जाए, हमें तोहरे ऊपर तनको विश्वास नहीं। ई का नादानी करत हू रस्ता मा तू, तोहरे शर्म नाहीं लागत? बला कलुआ कहाँ है? ए कलुआ, ए, कहाँ है तै? जानब झलुआ पहुँच गया, जौने पेंघा हम मारे रहे, बहुत सहे। अब हम जाब ना तो ये हकिया बप्पा को ऊपरा पड़े के बजाय हमरे ऊपरा पड़े, यह लिए हम कौनो अच्छा बहाना बनाए के भागी। हियाँ आओ कलुआ भैया, ए बेटवा, हियाँ आओ तो बता, देखे कैसे झूठ बोलत हा। बड़की अम्मा, हम तुरंते आ जाइत, लेकिन अम्मा हमरे ना पठाए हैं बिस्कुट नमकीन लावे का, हमार मौसिया आवत हैं, अगर उनके आगे लाइब तो बेइज्जती हो जाए। अब्बे हम थोड़ी देर में आउब, तब जब तक तू कह जो ना बड़के बप्पा से बातचीत करा, जैसे करत यहाँ ऐसे। चला आवा सारे जौन झगड़ा लड़ाए है ना, आ हमरे पल्ले परब्या ना तो तुका तूरिन देबे हम ढंग से। अबे बप्पा, बाद में, पहिले जौन सहत हा ओका सहि ले, बर्दाश्त कइ ले बप्पा, जितना परे ओका सब सहि ले। हाँ, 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 हाँ। आज हम तुका छोड़ब ना, चाहे जौन होए, चाहे तू कलुआ के बुलावा, चाहे जेका बुलावा, चाहे जेका पुछावा, हम का यहाँ आंधरी रहे, पहिले से हमें सब पता रहा। ए, राम धे हम कहत ही, हम कुछ ना कही, बात समझा करा तू हमार। देखत हा भैया लोग, नाला में पत्थर फेंके के, यह कलुआ की गलती के हम का ओका समझाई गए, ई सार हमरे जीव का गरहन लगाए दीस। कहा जात है ना कि जो है नाला में पत्थर फेंकबे तो छिट्टी ऊपर आए, तो वह हमरे ऊपर होइगा भैया।